अले ले ले, चल मेरी घोड़ी टिक टिक टिक, चल मेरी घोड़ी टिक टिक टिक। बस, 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 आइगा, आइगा अपन घर। हाँ, देख लिया घोड़ी देवी, यहाँ आए आज से तोहार घर। हाँ, हम होई तोहार मालिक बनवारी पांड़े। हाँ, नीक के पहचान लिया, हमें चीन्ह लिया, भुलायु ना, नहीं दूसरे घरे चली जा। अरे चुलबुला क माई, हे चुलबुला क माई, अरे निखर रे जल्दी, लइके आव आरती क थरिया। देख के आइगा बा, आ जल्दी से आरती उतार। हाँ चुलबुला क बप्पा, लाया अपने मौसी का। अरे मोरी मैया, ई का लइके आया चुलबुला क बप्पा? नटका, देखात नाहीं ना तुहे का लइके आए है, अँखिया मोतियाबिंद होइगा बा का? अरे दीदी, तो गदही लइके आए हैं जीजा। हे भगवान, ई गदही वदही कहाँ से पकड़ लाया तू चुलबुला क बप्पा? अरे मटकाऊ, गदही ना आई, घोड़ी या घोड़ी, घोड़ी लइके आए है। बात से यहाँ अपने घरे रहे, एका जियाउब, पालब, पोसब, हाँ, बड़ा करब। तोहार बुद्धि भ्रष्ट होई गे बा का? पगलाई गा है एकदम से। गदही, मतलब घोड़ी फोड़ी का ओकर बजियाई के तू? तू तो अपने मौसी के लिए आवे जा रहा, अरे घोड़ी फोड़ी लेके आया है, ये नहीं हुई तोहार मौसी? अरे दीदी, हाँ, ये नहीं हुई जीजा के मौसी। कहा था, अब ज्यादा दिमाग ना खराब कर मटकी तैं। इतना दूर से हम इतना मेहनत से पैसा दइके खरीद के लेके आवत है घोड़ी, आ तुहका मजाक सूझत बा दुनो जनी का। मजाक हमें ना सूझी बा, मजाक तो हमरे जिंदगी के बना दिया था। कबो गदही लई है जियावत है, कबो मुर्गी लई है, कबो हाथी लई है, कबो अंडा लई है। ई घर ना चिड़िया घर बनाए दे है तू। रे मटका, तुहे कुछ पता बा? ई घोड़ी केतना काम का चीज बा? एक सहाला कावे वाली बा। अब देख वही में केतना रुपया कमाई दे। एक दिन की ताई बुकिंग दिया तो 2500 रुपया कमाई होई जाए यहीं बैठे बैठे। आपन डीजल लागे ना पेट्रोल, सस्ते काम, फ्री में 2500 रुपया मिल जाए एक दिन का। लगन में घोड़ी वोड़ी ज्यादा मिलबो नाहीं करतीन, और महंगाई, सब बुकिंग हुआ था। 2500 जहाँ हम कहत है, हुआँ 3-4 हजार मिल सकत है। अरे पूरा चुलबुला बप्पा, सही कहा था, ई अपना कमाई करवाई दे घोड़िया। और का रे चुलबुला क माई, यही मारा बहुत सोच विचार के तब लइके आवत है खरीद के घोड़ी, हाँ, वैसे ना। अरे वाह जीजा, माने परे तू बहुत बड़ा दिमागी है। अरे त हमार नाम बनवारी पांड़े बा, बनवारी पांड़े। अरे चुलबुला क बप्पा, हम तो आरती आरती तोहरे मौसी के ताई ला रहे हैं सजाई के, लेकिन अब घोड़िया जब इतना कमाई करवाए तो लाओ यहू का आरती उतारिन ली। हाँ, हाँ, काहे ना रे चुलबुला क माई, उतार, उतार। अरे आरती तो उतरहिन कर चाहिए, गृह प्रवेश बा, पहिला दिन बा अपने घोड़ी के। अरे बढ़िया से आरती उतार, हाँ। हाँ दीदी, उतारा आरती। ले, ले, ले हमार घोड़िया। देखियो, अरे हमरे घर के मनई केतने नीक है। तोहार पहिला दिन हमरे घरन, तो देखा तोहार आरती स्वागत करत बिया हमार मेहरारू। ओम जय घोड़ी माता, मैया जय घोड़ी माता। ओम जय घोड़ी माता, मैया जय घोड़ी माता। बड़े बड़े घर कई दुल्हा तोहरे ऊपर आई जाता। ओम जय घोड़ी माता, ओम जय घोड़ी माता, मैया जय घोड़ी माता। बोल दो घोड़ी देवी की जय। अब आरती वारती होई गए, अब जा रे चुलबुला क माई, एक बाल्टी पानी भर ला तो ला, पहिले एका बढ़िया नहाई धोवाई, साबुन आबुन से बढ़िया चमके लागे। हाँ, जितना चिक्कन साफ सुथरी दिखाए आपन घोड़ी, उतने बढ़िया बुकिंग मिले। हाँ, ठीक बा चुलबुला बप्पा, लावत है, लावत है। हाँ, ला नहाए धोवाई के ओकरी बाद तेल ओल लगाए के सजाई बढ़िया से, देखें ताकि नीक लागे घोड़ी। अरे रहा नाई जात बाटे हमसे ये भैया, ओ रहा नाई जात बाटे हमसे है भैया। अरे कहिया मिले पूरी कई नेवता ये भैया। अरे सुखे बेटवा, का भवा हो, कैसे मुँहा लटका बा तोहरे सबके? का भवा हो सुखे के मामा? अरे छेदी काका, बहुत बड़ी जहमती आई गई बा हो। अब डीजे उजे तो बुक होइगा, ये करी ताए खाना वाना ताए बफर सिस्टम ताए, ओक ताए हलवाई वलवाई बुक कइ लिया गवा गा। लेकिन का बताई यार, ये घोड़ी ना मिलत बा। हे जान लिया छेदी काका, पूरा बाजार में हियर डारा गा, कई जगह पता करा गा, सारे घोड़िए एक्को नाय खाली हैं, सब एडवांस में बुक होई गए हैं। बताओ बिना घोड़ी कैसे बारात जाए? अरे यार, गवैया यही के मारा कहत रहन कि बियाहे के तारीख थोड़ी पहिले पता होई गए हुअत, तो घोड़ी ओड़ी एडवांस मा बुक कइ दिया गा होत बट्टा बयाना दइ के। चेदी काका, अब तोहिन कौनो जुगाड़ लगावा हो। अरे बचपन से हमार सपना रहा कि घोड़ी पे चढ़ के बारात जाब हम। अब आए के हियाँ सब बियाहो फिक्स होइ गा, तारीख आइ गे, अब घोड़िया ही नाहीं मिलती बा। चेदी काका, तोहरे जान पहचान मा केहू होए तो देखा, घोड़िया काठी बुक करवावा। अब सुखे बेटवा, हमरे जान पहचान मा तो केहू घोड़ी नाहीं जियाए बा। अच्छा रही जा, देखी बनवारी के लगा फोनवा कइके एक दाईं पता करा जाए कि जान उनके जान पहचान मा होए केहू घोड़ी ओड़ी जियाए होए। रही जा, देखी फोनवा कइके। हाँ, हाँ, छेदी काका, पता करा हो, पता करा, समधिन से पता करा। हाँ, हेलो, बनवारी बेटवा। हाँ, अबहीं जमी मस्त घोड़ी आपन, अबहीं लाग राजा महाराजा वाली घोड़ी आए। हाँ, चुलबुला के बप्पा सजाए तो दिहा एकदम मस्त घोड़िया का। कपड़ा उपड़ा बजरिया से खरीद के लाए रहे का? और का चुलबुला के माई, बजारे मा से बढ़िया बढ़िया महंगा वाला कपड़ा खरीद के ला है अपने घोड़िया के ताईं। ले ले ले, हमार घोड़िया केतनी नीक लागत है। अरे यार, ई बनवारी पता नाहीं का करत है, फोनवा नाहीं उठावत है। अरे फिर से लगावा हो छेदी काका, लगावा अब की जान उठावे। हाँ, रही जा, फिर से मिला के देखी। हाँ, घंटिया तो जाती ब्या। अरे ई बुढ़वा सार का मिस कॉल, मिस कॉल मारे बा सार एतना खुल्ले। हेलो? हाँ, हेलो, बनवारी बेटवा। हेलो? अरे सारे बुढ़ऊ, कुछ बोलबो करबा कि खाली हेलो हेलो करबा? अरे बनवारी बेटवा, हम ई कहत हई, केहू तोहरे जान पहचान मा घोड़ी ओड़ी जियाए बा हो? अरे जौन बरतिया मा जात है दुल्हवा बैठ के जौने घोड़िया पे। अरे ई सार बुढ़वा काहे घोड़ी के बारे में पूछत बा? यह तो सार घोड़ी ना जिवैया बा का? हेलो, अरे बनवारी बेटवा। हेलो, हाँ छेदी काका। अरे छेदी काका, कहाँ तू घोड़ी घाड़ा के पीछे परेशान है? राजू, तू अपना पहिले जिया, घोड़ी बाद में जियाया। अरे बेटवा, हम घोड़ी जियावे के ताईं नाय पूछत हई। अरे सुखवा का बियाहवा बा बिहान ना इतवरवा का, तो बरतिया जाए के ताईं घोड़ी नाय मिलती बा हो कहूँ। हाँ, सुखवा के मामा वामा सब हेरिन, बहुत जगह पता करिन, अक्को बुकिंगे नाय खाली बा, सब एडवांस में बुकिंग होई गए बा घोड़िए। तो केहू जान पहचान में हुए तोहरे तो बताउत्या भैया, बड़ा परेशान है सुखवा ओके मामा वामा। अरे छेदी काका, जान पहचान में का, हमहिन जियाए ही घोड़ी राजू, आवा बुकिंग खाली बा हमरे किया। का घोड़ी जियाए हा हो तू? हाँ, हाँ, बढ़िया वीआईपी वाली, राजा महाराजा वाली घोड़ी जियाए है। बस सुखा बैठ के जब बराती निकले ना, तो राजा महाराजा ओकरे आगे फेल रहिहैं, पूरा मौजा, पूरा देश देख के दंग रह जाए कि हाँ, अरे हे देखा कौनो बड़मनाई के बरात निकली बा। हमार घोड़ी एकदम मस्त बा, एकदम तनिको मरकही ना ने जाना, एकदम सीधी साधी घोड़ी बा। अरे सुखे के मामा तो झूठै परेशान है राजू, बनवारी एक घोड़ी जियाए हैं बढ़िया वाली। चल के भाई बुक कइ लिया जाने, तुहूँ कहाँ कहाँ हियरत रहा, झूठै परेशान होत रहा। पूरा हो छेदी काका, समधी जियाए हैं घोड़िया। हाँ, बनवारी कहत तो हैं बढ़िया घोड़ी जियाए हैं। हेलो, अरे छेदी काका। हाँ बनवारी बेटवा, बस अब आइ गए हमरे सब, फिर अब देख के बुकिंग वुकिंग कइ लिया जाए, ठीक है? हाँ, तो बुकिंग करे के होए तो जल्दी बहुत तेज आवा हमरे घरे, हाँ। रसीद वसीद एडवांस में बट्टा बयाना दे दिया, नहीं तब केहू और बुक कइ ले तो हम जानी तो ना फिर। अरे अब बनवारी बेटवा केहू और कना बुक करवाए राजू, आवत है हमरे सब, बस आइ गए 5 मिनट में। ते ही यहाँ हमरे घरा सुखे ओके मामा, बस आवते है हमरे सब, आइ गए। हाँ, तब आवा जल्दी से फट दे। अरे चला हो सुखे के मामा, चला जल्दी बुक कर लिया जाए, नहीं तो केहू और बुक कइ ले तो बहुत मुसीबत होइ जाए। हाँ, चला छेदी काका, चला। चला हो मामा, चला जल्दी। अरे मामा, अपने सब तो झूठै परेशान रहन, यही गाँव में घोड़ी रही। हाँ, हाँ, चल सुखे बेटवा। अरे घोड़ी पे चढ़े सपना तोर आज पूरा होइ जाए। हाँ, तो हो घोड़िया तो जबरदस्त जियाए हो समधी। बड़ी सुंदर देखाती हो घोड़िया एकदम। ए सुंदर काहे ना रहे, रोजा एका लाइफबॉय साबुन से नहवाई थी, ओकरे बाद कड़ुआ तेल लगाई थी, हाँ, ऐसे ना। बस मामा, ई घोड़ी हमें पसंद आइ गए बा, बुक कइ लिया यही का। यही चढ़ के बारात आउब हम। हाँ तो समधी बतावा हो, कितने में बा बुकिंग, या लेता है के? देखा हो समधी, रिश्तेदार हुआ तू, झूठ ना बोलत तुमसे। एक बुकिंग जौन है 10,000 रुपया है, लेकिन तोहरी ताईं हम आधा हम छूट दे दिया था, 5,000 दे दिया बस। अरे मोरी मैया, 5000 रुपया एक दिन के घोड़ी के बुकिंग के हो? अरे सारे, अबहीं 5000 रुपया छूटल दे दिहन, ऊपर से कहा था 5000 रुपया, 5000 ज्यादा देखात बा तुहैं। घोड़ी देखा हमार, घोड़ी के क्वालिटी देखा, हैं? राजा महाराजा के घोड़ी ऐसे एकरे आगे फेल है। अरे तब बेटा, बड़ा ज्यादा हाई फाई रेट बतावता तू तो। रेट यार थोड़ी कम करा, 2-2.5 हजार मा सब बुकिंग हुअत है घोड़ी के। अरे बुढ़ऊ, हम यहाँ आलू भाटा नाहीं बेचे बैठा ही, कम और ज्यादा करब। बुक करे के होए तो बतावा, नाहीं जा दूसर राह देखा, जा दूसर बुक कर लिया, जहाँ सस्ता मिले तोहरे सबका। अरे मामा, यह वाली बुक कर लिया, अब दूसर जगह कौनो पता ना है, ना मिले कि ना मिले। अरे सुखा, तब बहुत ज्यादा पैसा मांगता है बनवारी। अरे मामा, तोहरे रुपया कौन कमी बा, सऊदी में कमात है इतना रुपया। अच्छा तो ठीक बा समधी हो, हमरे बुकिंग कर दिया, ठीक है? हाँ, बुक तो कर दिया, लेकिन लावा पहले बट्टा बयाना कुछ दिया बा, 3-4 हजार रुपया। हाँ हाँ, दिया थई, दिया थई, काहे इतना हड़बड़ा ना, जैसे राजू रुपया लेके भाग ही जाब हम। हाँ तो लावा 4000 रुपया बयाना दिया, आज जाना घोड़ी तोहार बुक ही बा, बाकी 1000 जहिया ले जा जाया वही दिन दिया।